बस वही तो है। तोहरे ई प्रश्न के उत्तर हम दे देतो। अबहीं आपन दिल निकाल, तोरे हाथे में धई देब हम। तबे तोरे त कैंसर भा। सारेन गाड़ी ले जइहें, तेले न डलइहें। ई सहुरे कहिहें, "भइया, हम तेल डलाउब।" का सो भाईवा? का सो? कैसे ई? कौनो से लौटा है? बस ऐसे गा रहे यार, तनिक रिश्तेदारी। हाँ। मतलब मौसी खिया बगलिए है ना। अच्छा, अच्छा। कैसे पैदल लेके आवत रहा यार? तेलवा ओवर होइ गया है यार, ना यार, वही से स्टार्ट ना होता है। ओवर होइ गया है? हाँ यार। अरे सही कहि देत है। रहा दे यार, और बताओ का हाल चाल है? अरे यार, हम सही कहि देते, जाए। अरे छोड़ा, रहा दे यार, काहे परेशान होता है? जब ओवर है, पहुँच जाए घरे भाई, हम निकल सही कहि दे। अबे यार, ई बतावा। हाँ? तोहार दोस्त, मतलब हम ही ना? हाँ। अब हम मिस्त्री यही कि नाहीं? अरे यार, जाए दे यार, ई सब होत रहत है। और सब बढ़िया है। चलो ठीक है, चाहे बड़े दिनों बाद मिला यार, लेकिन। हाँ यार, असल में बहुत बिजी यही ना। एक ही बात कही? का बतावा? एक ही लड़किया हो तो बतावा यार। का करे का है लड़किया? बियाह करे के है। का बे, मेहरारू से बियाह है कि मेहरारू तोहार छोड़ के भाग के कहा जौन लड़का से बियाह करबे तैं? अरे, तोसे उम्मीद ना रही हमसे। कौन उम्मीद यार? जौन कहा था लड़के से बियाह करे के है। अरे यार, सढ़ुआइन या हमार, ओके बियाह करे के है। ओहो, अच्छा। एक लड़के हमरे गाँव में है यार। का करत? अब है शायद मैच खेलत, ओकर बैटिंग बहुत तगड़ा लड़ती है, जान ले। अरे यार, हमका हुआँ सढ़ुआइन के बियाह करे के है, दोनों जने के ओपनिंग भेजे के है बैट खेले। नाही यार, हमारे का मतलब है, आजकल के लड़की जानता है, खिलाड़ी के पीछे ज्यादा भागत है ना। अरे यार, हमार सढ़ुआइन खिलाड़ी के पीछे नाहीं भागत। अरे यार भैया, अंपायरिंग बड़ा मस्त करत हू यार। अरे यार, हमार दिमाग ना खराब करा, हमार कहे के मतलब यार, का काम करत है लड़कवा? ए, मतलब, एका पूछत है? तो? अब है यार भैया, जानता है, 10 बिस्सा धनिया बोए है वो। फरे वाली बोए रहा गवा थी, लेकिन निकल गई पतियही सब। हाँ, तो का करे? सढ़ुआइन हमार जाए के चटनी पीस के खाए का? नहीं, लड़कियों खेती बाड़ी का जान ला, बहुत तगड़ा खेती बाड़ी है, घर है, दमदार है लौंडा। अरे लौंडा दमदार है यार, पढ़ाई उढ़ाई कितना करे है? पढ़ाइया कह दा, पूछबे भैया, बता देने यार। कहाँ बा तू पढ़ाई बताया? अरे यार, 14वाँ 15वाँ कहे यहाँ यार। 14वाँ 15वाँ? और का? ए यार, तू सही बतायो ना। अच्छा चला ठीक है, जौन भी हो उनका लियाई के आया हमरे हियाँ तो। चला ठीक है, सढ़ुआइन अपन बुलाए ले, हम तोका देखवा देब, ठीक है? हाँ, सढ़ुआइन आपे हम बुलवा देत ही, तू लियाई के आया। ठीक है। चला ठीक है, और गड़िया कहाँ स्टार्ट कर दी? अरे रहा दे यार। चला ठीक। का हो लल्लू भाई, बियाहो करबे, बस घामे में झुराबे करबे यार तू। आज यार बियाहे बरे अपने घरे वाले कहे तो लाग नई रजाई दइ देहेन 2000 के। एक लड़की है हमरे नजर में, करत हो बतावा। के अटे? हमरे दोस्त सढ़ुआइन है। तू पटायत नाहीं ना ओका? चुप रहता है यार, हुआँ हम जाबे नहीं करे, तू वैसे ही बात करता है यार एकदम। देखे में ठीक रहत, कइ लेब। होमे के लड़की नाहीं ने। हाँ। हाँ, बहुत संस्कारी है। चला ठीक रहत, कइ लेब ना। तो हमें का बा, तैयार हो, चली देखि आवा जाए ना। चला ठीक है, तैयार होइ जाते ही। हाँ, हमहू तैयार होइके आवत ही। ठीक है। चलो भाई, तैयार हो गया? आइए। हाँ। का बा हो? कहो, तू लड़की देखा जाता कि देखावे जाता है? है, देखावे चलता ही यार। हमसे ज्यादा भाई तू ही जमाए बाटे। तो का करी, चड्ढा पहिन ली का हम? अरे चड्ढा में जिन चला यार, ऐसो ना पहने के रहा, तनी हमसे बेकारे पहने होते हैं। नहीं लोथर, यही मटिया में ऐसन बात करता है यार तू। लोथरा जिन यार, हम तो ऐसे तेल पनिया कइ लीन बस। नहाए, नहाए? कहाँ नहाए, बहुत ठंडा पानी रहा यार, पता ना कहाँ जैसे एक एक महीने नहाए नहाते ना भाई, हमका तो 28 दिन भा है मान ले। चला भाई, जैसे तू नहान हो, चला, जैसे जल्दी चला। चला। आइए हो। कहाँ अंकल लिया जाता है? अरे नौक हम सहे दिन हम कहे चला चलिए साथे। अरे यार, तू रिश्तो हाथ धोइ लेबे भाई। काहे? पनौती यहाँ यार, ये जहाँ जहाँ का रिश्ता तय ना भाई आज तक ही। सही कहता यार, पनौती नहीं इतना है ने। है नहीं यहाँ यार। कहाँ हम पनौती है यार? चला जा यार, इनहू कुछ पूछताछ लेइहैं, वहीं रहिहैं तो। ये का पूछ ले, मेहरारू आज तक कुछ पूछ पाए हैं, बस अपने पूछ लेइहैं ये। अब चला यार, चला दे भाई, यहाँ तो। हमका का भा, चल, हमका ना दिक्कत है। तेरा माटी ना लगे ये जूतों में। गइया से नहवावे के है? इहे या कौनो का? हाँ, हाँ, हाँ। चलबे का भा? उतरबे तनी। पहुँचे वाला ही ना। तो का भा? अरे यार, बार ओर झाड़ ली ना। ए, देखा हो इनका। यार, ओठललिया मऊ दे दे। वासलीन ना, ओठलाली आई। उहे, वासलीनिया। वासलीन ना देब, कंघी कहा भले दे दी। कंघी का करब साहब, मूड़े में बारे ना हमरे। तू झरबे हो? हमरे उतना है ना टकला ही। तो आज सब झर ये है। ए, वैसे तो थोड़ा खरबोटिन ले यार। रहा देना तो रूसी उधर आइए। चला, बैठे। आगे दाहिने फिर ले लेके है। का भा? पता ना का भा यार, किक मारे होएगा। हमका लाए बैठ के ठंडा ये है। गेरवा छुड़ावा यार। गेर छूट है। ऐसे सीधा, सीधा, ये है घरा। बस, बस। प्रेम आवा, आई जा, हाँ। जय राम महतो। अरे यार, तोका महतो लागत है, होश में आ कि नशा में आ तू? अरे यार, तोहरे बाबू यार जवान है, बमकत है कैसे? अरे यार, इनके बाबू ना हैं। तो? अरे गाँव यार, इनके पंचर की दुकान है, जानता है? व्यवहारिक है, उस आए हैं ये। चला, मिस्टेक हो गया। और? जय राम। बमका ना यार, तू तो यार हियाँ आया, इमने बताएं कर जी लिया चले ना, बमक जाता है इसे। चला। चला। बैठा भैया। आइए जीजा। अरे तो पानी लेके उबे। और बताओ भैया, रास्ता में कौनो दिक्कत आवे में? ना है, कौनो दिक्कत ना यार, तो ये तनी हवा लागत रहा, जानता है। अरे तो यार, स्वेटर पहन ले चाही, ठंडी के महीना है। पहिरवइया रे हमका यार, आज भूसट निकाले, क्रिच खोई जे के। उठा, उठा, उठा। ये धरबे का? अरे यार, टेबल के भी ना लगाए है। को तो है, तब तो बड़ा था। हाँ, हाँ। बीड़ा ले अब हमको पीने। देखा भैया, बुरा ना माने, अगुआ है यार। अगुआ है, देखी खूंटा लाए गाड़ दे। एडजस्ट कर लेबो पे हम। बुलाओ लड़की, देख ली यार हम। अरे तो यार, काहे इतना हलबुलान है यार? अरे देख ली, चली यार। पानी पिया यार। अरे पनिया त पीते, हम कहे देख ली त पीत। तू यार कहाँ भुइयां बैठ गया यार? अरे यार, धरती माँ ही, समझे? एक दिन ये जमीन में सब मिल जाइए यार, बैठे का भा है हम। अरे नाराज ना हुआ यार, कुर्सी बैठा उठा। लो पानी पिए। ए, एक काम कर, अपने दीदी हरे क बता दे, तैयारी बनावे। अच्छा, जाते हैं। हाँ। और का हाल है? हाल भैया एकदम मस्त है। अब ये जान लिया, रिश्तवा होइ ये तो ज्यादा ही सही बा। ठीक है, देख ले। अरे हम तो देखत है, हमका तो पसंद है यहाँ यार। ए बरे हमार साढ़ू बनी है ना यार। कबे बे मतलब देखे ना हम लड़की, तार साढ़ू बन गए। अरे यार, हम देखा रिश्ता पक्का ही समझत है जहाँ तक है। अरे हमका देखे देबे पहले की। अरे यार, अगुआ के बात हम जान ला, अगुआ भाई एकदम टाइट है ना। अरे यार, हम बियाह जानता है, चोराई वाला बियाह ना करे, जान जौन बियाह हमार खुल्लम खुल्ला रहत है। का क्यों ढाँक के करत का यार? नहीं, हमारे का मतलब कि कहिए यार, लड़कुआ यार करत कुछ नहीं रहे, बताइए है, ये करता है। नहीं, सही है, जो राय साफ साफ बताए दे। बिस्कुटवा खा लेते काठी यार। अरे तो खा यार, काहे बतावत है यार? कहो, भुखान है का तू? चाय वो बनवाई? बनवाओ भैया। अरे का है? अरे यार, तैयार हो यार, होइए कि नाहीं? तैयार बनवा दे। तनी चाय बनाए दे तो। यार, तोरे हियाँ छेड़ी बहुत देखात है यार। असल में यार, अब बुरा ना माने भाई यार, तो अस्टिया मौजी आए ही। हाँ। और का? चला, बढ़िया है। अरे यार, ये जनरल बोगी के डिब्बा सब आवत हैं यार। अरे चश्मा फाड़ के देखा। भैया जा कुर्सी लावा। कोई में तीनों जने से केका देखे गया है? बीच वाली क्या है? अरे यार, हमार मेहरारू ही बात करत है यार। ए भौजी, आई बे। ई बतावा यार अगुआ, तू आया बियाह सेट करावे कि हियाँ भौजी और भैया के चीन्हत है? नहीं, जब बियाह बारात एकदम पातर से टिके रहे तो मोटाई गई कैसे बे? अरे तो खाना ना खाती हमरे हियाँ का? बस एक चीज गद्दारी कह रहा हमरे साथे। कौन गद्दारी? पता लाग तोरे बिटिया बा, लेकिन न्योता हमका ना दे तू। अरे तो यार, बगैर न्योता चला आवे के रहन। अरे हाँ, तू पूछा ना, हम चला आई, ओकरे बाद कहा कहो तोका न्योता के दे आए। छोड़ा यार, ई सब बात ही बताओ कि एका देखे के है। या इनका देखे क्या है यार? ये तो बहुत तगड़ी है यार। तोका पहलवानी लड़े के है का बे? मान ले शादी बाद लड़ाई पड़ जाए तो? दोस्त कौन दिन काम में आई? हाँ, तू कौने काम में? अपने मेहरारू से खुदा ना जीत पाते है। मुड़े के बाद झरी है, दोस्त कौन दिन काम में आई? दीदी, अगर आपको नहीं करना है तो मैं कर लेती हूँ इनसे शादी। हाँ यार, नहीं, हम ठीक ही हैं। ए भाई, ए, अरे यार, अबे पढ़ाई करती हैं, ठीक है? ए, पढ़ाई करिए तो का बियाह बा का के किताब फाट गई का ये? तुमको मना किया था ना मेकअप कम करके आना। ये तुम पढ़ने आई हो कि मेरा घर बिगाड़ने आई हो तुम? मैं दीदी, मैं कर लूँ, करो, तुम ही करो। देखा, या नहीं देख ही ले, पसंद हो तो ठीक है, ना पसंद हो तबो ठीक है। यार, उन्हों हम ठीक है, हम को ठीक है, तो हमारे तुझने कराई दे ना। ए, नहीं, तुझे एक बात बचा दे, का मतलब है? अरे तो यार, अगुआ अपने बूढ़ा बूढ़ा से पूछे के न पड़े हमका। पूछ ले ना। ता उम्र ज्यादा बा, ठीक बा, इनके उम्र कम बा। अरे दाढ़ी बनवा ले तो एकदम लौंडे लागा बबे। ज्यादा है का हुआ का, तूने तौले का है का? ए भाई, ए, अरे यार, वाह, छेड़िया यार, ओका बान्हे आवा यार, पुराई गया है। दुधुआ पीऊ लेती है छेड़िया, देखा हुआ। अरे, ए अगुआ। का बे? जौन करावा आया है, ओका करावा। हुआ हमार बकरी न देखा, समझे कि नहीं? अरे बे, चाहिए ना हमका दुधुआ पी ले, चाहिए का पियब हम? नहीं जीजा, मैं इस गुंडे से शादी नहीं करूंगी। ये तो वो गुंडा लागत है, हाँ? हाँ, दाढ़ी, बाल, कौआ की तरह बाल कलर किए हुए हैं, मैं शादी नहीं करूंगी। अब ये जो लुटेरा है, सजा रहा है। ए भाई, ए, हम लुटेरा ना, ना समझे? जब बियाह भा हमारे ना, तो हम लौंडा ही रहे एकदम। हाँ, अब तो लौंडिया हुई है एकदम तू ना। नहीं जीजा, इनको ये पसंद है, इनको ये पसंद है, इन दोनों की शादी करा दीजिए। हाँ, हमका ठीक है, हम कर लेब। चला फिर पूछ ऊछ के बताओ, और का? तोका 2 साल इंतजारो करे के पड़े। 4 साल कह सकी थी। ए, एक काम करा, तुसे यहीं रुका, हम पूछे आई जल्दी। पढ़े ओढ़े बाटा कि नहीं? बीए फाइनल फेल आई हम। तू बीए फेल बाटे, हमार बहन कितना पढ़े में तेज बिया। चाहे जितना पढ़े हो, शादी बात तो लड़के से ऊंचावे के है। अच्छा भौजी, अगर इतने पढ़े हैं तो हमारे सवाल के जवाब दे पहले। जो क्वेश्चन आपको करना है कर सकते हैं, पूछिए मुझसे, क्या पूछना चाहते हैं आप? एक नाव है और नाव के ऊपर 8-10 मनई है और एक भैंस है, ठीक है? सोच ले नदी पार करे का है, अगर नाव जान ले एक चींटी अगर आ गया तो नाव बूड़ जाए। सोचा का होती जब बीचे में नदी में पहुंच गया का होती नाव, भैंस ऊपर गोबर कइ दिस, नाव बूड़ा कहे ना है? दीदी, अगर एक चींटी नाव पे बैठ जाएगी तो नाव डूब सकती है, तो गोबर अगर उस पे है तो फिर नाव क्यों नहीं डूब रही है? अरे बनारस तू पढ़े जा, तू हम ना पढ़े जाए, तू जवाब दे, हमका का पता? बस वही तो है। तोहरे ई प्रश्न का उत्तर हम दे देतो। अब आहे आपन दिल निकाल, तोरे हाथे में धई देब हम। कबे तोरे त कैंसर भा है। फालतू ना बोला, बतावा। काहे कि भैंस जौन गोबर करी, उ भैंस के अंदर से निकली ना, तो वेट कहाँ बढ़ल? लड़की पहुँची आई। तोहरा बाबू कहा था छोटका ही निकाल दे। बस भाई मान गया हम, एकदम खुशी यही अब। हमरे वाली माने हो भैया। कौन तो है यार? अरे हमरे पर उत्तर दे नहीं होई जे की। अरे ऐसे होई जात जैसे बतावे बैठा है। ना, हम ई चश्मा शादी ना करब, हमके वन पसंद है। अरे झंड हाँ एकदम ही। इनके अंदर कोनो क्वालिटी ना, ना हमका देखा। ना, हम चश्मा सब नहीं दे, लौकत औकत नहीं तो के चश्मा लगा के चलत है अब। अरे लौकत ना, हम तो ये पहुँच जाए जहाँ जाए रहा था। अरे पंचर बनावत है। तो का भाई यार, का आदमी न वही? ए भैया अगुआ। का बा भैया? तू यार हियाँ बियाह सेट करावे आया है यार, हमरे सड़ुआइनी के कि तू खुद ही सेट कर लेता है? अरे यार का बा, हम कहते नौ निकाल दे यार। हम कहती जब तोका पसंदे ना करत बाटेन, तू काहे अगुआते बाटा फिर? जेका पसंद करत बाटे, ओके साथे हम कराई देब। अच्छा, इनका नाम का बा है? अदा। अदा, हम तो एकदम फिदा होइ गए यार, देखम बहुत नीक ही है। अरे चला, हम तो साढ़ू साढ़ू होइ जावा जाए यार। जानता भैया, अब सेठ है, अपन दिन भर रख ले जाए, हाँ? हमार वाली तो हमको कहत हो से मालूम कर ले बिया। कवन तोहार वाली यार अगुआ? ना होए हमारे। ना है यार। ले कइ ले जैसे सेठ, हमको का है। अच्छा, कै बजे सोए के उठा तू? 12 बजे। 12 बजे, मतलब सुबेरे बर्तन हमइन धोए के पड़े, चाय हमइन बनावे के पड़े, खाना बनाए खुद ड्यूटी जाए के पड़े हमका। ए भैया, कौनो बड़ी बात नाई ना यार, हम खुदे करत करत परेशान ही यार। ना देखम नीक ही, हम कइ लेब। चला ठीक है भाई। चलिए भैया, चालू वालू होए? का चालू? मतलब चल चलू होए? हाँ, ये कहा चल चलू यार। चला फिर जैसे होए हम बताउब, दिन बार रखा जाए तो, हाँ? ठीक है। हाँ। हम तो कहत रहे ठंडिया में बजाए गए यार। कौनो बाजा या बजाए दी? अरे यार, सब अरे राशन पानी की व्यवस्था करे के पड़े तू। चलो हो, चल रहे जैसे ने बताया है। चला ठीक है, जा, जा अंदर जा।